अरे यार, तोहार मेहरारू का करे, हम लउबे यार। तू तो इनके घर में तू का करता है यार? अरे, वो तो गैस चूल्हा खराब हो, सही करे यार, ये हम। आज बन गया गैस चूल्हा ना? हाँ, बन गया है। आज जा घरे, हम हो जाते हैं मेहरारू साथे हनीमून पे। अरे, रुक बे यार, बड़े यार, भाग, ऐसे ना भाई, भाई, मार। बड़ा हनीमून में जाए वाली बनी है तू। पता नहीं कहाँ चला गा हाँ। हमका मच्छरो काटत हाँ, गंधातो वहाँ। पता नहीं कहाँ चला गा हाँ, कहेन जल्दी आइ जाबे। लागत है हमका। कहाँ चला गा रहा? अरे अम्मा के लगा चला गा रहे हैं। कहाँ बाटिन? नइके घरे बाटी, का बात है बतावा? हमको बहुत मच्छर काटे हैं। ये सारे ने अबे हम टच न करे, मच्छर पहले टच के चला गए सारे ने। जाए दा, खानदानी खून है ना। अच्छा। अरे घुंघटवा काढ़ा। भुलाइ गए रहे हैं। भुलाइ गए रहे हैं। अरे राम, सटके जाओ। इतनी सुंदर। अरे रसगुल्ला का रसी। अब की ऐसे करबा ना, सीधे पिन चोक देब तोका। ई का बा? ए, का बताए माई, हमरे पिसान धइ के चली गई रही हैं। ये तो का बताए मूस का, इनका यही रास्ता पकड़ा है, इतना बड़ा दीवाल है, कतौ जा नहीं पाइए, लेकिन यही आए का गति टकराई है जहाँ बैठा रहा। पहिले मच्छर से जीव बियार रहन, अब बतावा यहाँ आटा उटा गिर गे रहे, और तू कैसे लागत हा? कैसे लागत हा तू? दांत ना फाड़ो ना, मरबे करब, बता देते ही। मरबे ना तो मऊ अपने भाई के बताइ देब। हाँ, तो कैसे का लागत है हम? कैसे लागत है? जैसे उजर का मुर्गा लागत है। आ तू कैसे लागत क्या है? कैसे लागत है? जैसे बंदर पिछवाड़ा लाल रहा, तो वैसे तू मूर्ख। चुप रहा। हाँ, चुप रहा अपने दाई में। हमरा बाप नहीं है, हम एको पल। हमरे पर बहाया जिन अब की, नहीं तो ढकेल देब तोका हम। बतावा, टाठी में रखे रही ही। हम ये रहब अब ना। का भाई, तोका हियाँ हमका परेशानियाँ है? हमका पक्का ही घर लिया चला। जब से आया पक्का ही घरे, पक्का ही घरे। हमरे गाँव में एक रिवाज है, चाहे जे दुल्हन बलहिन आवत ही, कहत ही, एक साल तक वो पाहिब रहत ही। ई कौन रिवाज है तोरे घरे के? रिवाज ई आटे, अगर पक्का घरे में हिल गई ना, तो का कहत ही, चूल्हा में आग लगावती ना, सीधा घरे में आग लगावत ही। त हम चूल्हा पे खनवे ना बनाओ। और एक बात और है, अगर ई सब तो मान ले कैसो सही चली गया गावत ही, ओकरे बाद का उनके जोड़ौले का देला होई। हमका तू पक्का ही घरे लिया चलबा कि ना? हम जोड़वा लड़कियां का सब ना जाने थी, हमका पक्का ही घरे लिया चला। ए हो, पर्दा उर्दा लग गए। कहो अखिलेश भाई, अखिलेश। का बाटे? अरे यार, बहरवा निकरबे, मेहरारू पाइ गया, चुल्हवे में घुसा रहबे तू। का बाबे, चिल्लात रहते फालतू? कहो अंदरवा तू चक्की खोल लिहा का? चक्की ना कहे, पुक्की खोलिन बतावत है यार। माई पिसान धरे रही, मुसवा अड़ाइ दिहिस। अरे यार, ऊपरे अड़ान तोहरे। अरे यार, ऐसा जगह रखे रहे, ऐसा जगह बैठे रहे हम सब, बस घूंघट उठौते रहे हैं सब, मारिस यार, लीप दिहिस यार। कोई बतावा? हाँ। तोहका 2 दिन होइ गए मेहरारू लाए, पार्टी काहे ना देता है यार तू? तू तो यार एकदम निघर घटे क्या यार, पार्टी काहे ना देता है? आई गया मुहारे पे चिल्लाता है फालतू। ले ले है पार्टी यार। ना है यार, हमका पार्टी चाहिए यार, बतावत है। यार, मेहरारू लाए हुई है यार, केहू औते ना, ना हमारे मेहरारू देखे यार। एक काम करा, क्योंकि यार तलिया ले आवा, देखाई उखाई मिल जाए, मुँह देखाई तो होइ जाए पार्टी। कहो मतलब, तोहे मेहरारू मुँह देखाए में पैसे उहे पे पार्टी देबे हमका तू? यार, तू जानत है हमारा हाल कैसे ना है, फटे हाल फटीचर एकदम, पैसा जेबी में एको नाही। तब तो वहाँ भौकाल पेल के चला आया है। अरे यार, कुछ दिमाग लगावा कि मुँह देखाई करवावा, कुछ पैसे मिले, पार्टी होइ जाए तुमते। अब हमारा कपड़वा? अरे जा यार, कपड़वा सपड़वा उ सैतनी बन गए। सैतनी बन गए? हाँ। अरे यार, इतना महंगा कपड़ा रहा, 600 के हम कपड़ा ले रहे, बताओ सैतनी बनाई दे यार। अरे लाई ले है यार, जा, जा यार, जुगाड़ लगावा, ठीक है, जा यार, नहीं सुनझे थी तू और आ गया है। भौजी। का भा? अखिलेश एक ही मेहरारू लाए हैं, बड़ी मस्त ये है। अरे, ओकर बियाह भा रहा। अरे, दूसर लइके ना, उ झगड़ा कैलिन है, कहाँ आवत है? उ कैसे कैलिस उनसे बियाहवा, हमरे ना समझ में आवत बा। झूठ बोल के करे हैं कि मतलब एका सब ना बताएं कि हमार बियाह भा है। अच्छा? हाँ, लेकिन देखे में बड़ी मस्त ये है। चलिए, हम ओकर मुँह ना देखिए का? चला देखियो ना। चला। कहो अखिलेश। का हो बे? आवा यार, भौजी आए हैं। हमेशा घुसा रहत है। हाँ भौजी। दुल्हन के मुँह ना मौक दिखाई दे तनी के। मुँह न काट के ले ही दिखाई दी। नाही, अरे अंदर वाली यही चला ना। यार, ये तुम्हारे गाँव वाले के दो तीन महीनों जीव भी आई है, का बताई यार। का भा बे? अबे यार, बतावा, जे दिन यहाँ आवत यहाँ यार, हजार हजार रुपया मुँह दिखाई दे देती हैं यार। ठीक है भौजी, जा अंदर, वहाँ देख लेत ना। मूड सनक जात है यार। कबे? हाँ? जब हम पार्टी मांगत कहे, एको पैसे ना ने, मुँह दिखाई मिले ना ने। अरे यार, उनका सुनाए ताकि कम से कम 1000 2000 दें ये। अच्छा, तब ठीक है यार। अच्छा कहो, 2 दिन कैसे रहा तू? अरे यार, खटिया में जवन खटकिरवा काट रात में, पूछा जिन यार, चकोट्ठा पड़ गई रही कुल। मगर एक बात बा भैया। का भौजी, बतावा? पहले वाली ज्यादा अच्छी अबकी वाली बा। अरे धीरे न बोला तनी के। काहे का? कुछ ना, कुछ ना है। चला ठीक है भौजी, चला। ठीक बा। अच्छा, कहती हो? हाँ। तोहार मेहरारू पढ़े है कि ना? यार, एक हम ना पूछे है पढ़े रहे कि ना, लेकिन इतना जाने लड़े में तेज ही है। ये का जान ले है? हाँ यार। मान ले मुँह देखाई लिखे कैसे फिर ना पढ़े हुए तो? यार, एक पूछे पड़े जाए हमको अंदर। पूछ ले ना। कहत ही? हाँ? जवन भाई भौजी आ रही हैं, हाँ? जवन मुँह दिखाइए दे हैं, हमका दे दे। का हमका मुँह दिखाई दे हैं? ना दी तो का? नाही। मतलब मुँह ऐसे दिखा दो फ्री में? और जब देखा तो दिखाई दे है। अच्छा, रुकी यार। का भाव, कितना मिला मुँह देखाइए? घंटा मिला। काहे, तोहार मेहरारू पुजारी नहीं का बे जौन घंटा मिला? अरे, मंदिर घंटा के बात ना करता ही। तो? कुछ ना मिला। कुछ ना मिला? हाँ, वैसे ना फ्री में देख के चली गई ही। का यार, वैसे देख के चली गई? तब तो भौकाल मारत रहे, एक जनी यार 1000 रुपया दे के चली गई। अरे यार, अब का बताइए? एक बात बता देती, हमका पार्टी चाही तो चाही भाई। अब तू हियाँ निकल जा, पार्टी नहीं पोरे ला, बाद में ला, समझे ना, पार्टी पार्टी करे यहाँ, बड़का पार्टी हो गया है। और हमरो अब आया ना जल्दी, ठीक बता दे तो हम। कहाँ गया? ये कहाँ गया, कहाँ गया, मारे है परेशान कर दे। का हुआ बतावा? हम एको पल रहब नहीं हियाँ। का भा, काहे ना रहबू? हमका खटकिरवा काटत है। तोका कबो मच्छर काटत है, कबो चढ़ खटकिरवा काटत है। हमका नइके घरे लिया चलबा कि नाय? हम कहते हियाँ रहे में का दिक्कत है तोहका? हमार इतना छोट घरे में सांस फूलती है। तोहरे हमका लगत है दम की बीमारी है। हमरे दम के बीमारी ना है, तू हमका घरे लिया चलता कि नाय कि हम चली गाँव घूमे? ए, गाँव घूमे जाए का करबू तू? जौन अच्छा घर देखा हम रहब। हमरे गाँव में अच्छा घर और ना है न फिर। तू हमका लिया चलता कि अपने भैया के लगे फोन लगाई? अरे लिया चलते ही महारानी, तू तो मारे यार डंडा कह दे है एकदम जब से आया है। हुआँ गए बड़ी बड़ी हाकत रहे, हमरे ई है, ऊ है। हाँ, तो घरा है। तोसी अच्छा घर तो हमार रोसइये घर है। उ तो देखत है, का होते जौन छाछा रहत हैं सब। 1 मिनट समय दे, हम आवत ही। तू 1 मिनट ला, चाहे 2 मिनट, जल्दी आवा। हाँ, आवत है, रुकी रहा। ए भैया, तनी सुना यार। हमका तोहार बात ना सुने के है। अरे सुन ले यार भाई। यार, हम तोरे घरे आज बाद जाब ना, बस ना जान ले। अरे यार भाई, यार गलती हुई के मुँह से निकल गया, तू तो यार एकदम भड़क जाता है यार। का भा, का बात ये है? कहते यार भैया। हाँ। मेहररुआ कहत है यार, पक्के घरे रह, वो बड़के घरे यार। तो का करी हम? यार, अपने घरे में रहे जगह दे दे भाई। अच्छा, तू अब मेहररू 6-7 महीने बरे लाए है का? नाही तो। तो कई दिन हमरे घरे में रही है यार, ओए। अरे, देखा जाए कैसे, लेकिन यार, तू एहसास जिन हो जाएगा होती कि हमारे घर अटे, ठीक है? यार, बताओ तो, हमरे घर में रखबे यार, बताओ तो। अरे सब यार, इतना यार, अपने भाई के लिए मेहरबानी ना कर सकता यार तू? तब तुम गए यार, भौकाल मार देते हैं। अरे यार, बतावा यार, हाँ कह दे भाई। जा लिया कि आवा। चला ठीक है, तू हमका मिला, हम आवत है लिए गए। जा। कहाँ गए? या बाटी। हुआँ कोनवा कहाँ चली गए? हे रे! दरवाजा खोले। घूंघट काढ़े रहे, ना जनात रहन। वाह, कितना खूबसूरत। का? कितना बड़ा घर है। तो का हमका लंजू पंजू जानत रहू का? पैसा बहुत है, लेकिन घमंड कबो ना के यही। काहे पहिले ना लिया है का या? रिवाज, जोड़वा का देला के, आ चूल्हा में आग भले ना लागे, लेकिन घरे में आग जरूर लाग जात है। छोड़ा रिवाज के, लिया चला। क्यों देखात ना आया है? लल्लू, ए लल्लू। आई गया तू? हाँ, आई गया यार, रहे के व्यवस्था करा फटाफट। अपने घर है ना? अरे, आपन होत का दूसरे की आई? ए, घर में से काहे निकला आवत है? अरे, नौकर है ना, अंदर पोछा ओछा लगावत रहा वही है। ये तो हरदम तोरे साथे रहत हैं। अरे, का बताई, इनके बाप जौन है ना, हमरे पास पैसा ले रहे हैं उधार। अब पैसा दे ना पाए तो वह नौकरी करता है पटावे बिना ही। अच्छा। एक काम कर, पहले तू अंदर जा तो। ए नौकर, औकात से बात करे। अपने मालकिन तनी धीरे में बात करा करा, आवाज नीचे कई के। अंदर जा पहले तू, अच्छा अंदर जा। ठीक है, जाते एक गिलास पानी लेते आया। कबे हमें घरे के नौकर ही? अरे यार भाई यार, मारत काहे यार, थोड़ा यार जनते हैं, वो अपन बात रखे बिना यार। बात रखे बर मतलब हमका नौकर बनाए देबे, तो रहे के जगह दे दी, नहीं तो तू आया हियाँ। अरे यार, हम कहते हैं नौकर बना दें, तू हमारा सही से ना बन जाता है नौकर तू। अरे काम कर, पहले जूता बाहर उतार, बाहर उतार जूता। चला। काका, कहो काका। और भैया जय राम। जय राम काका। और बताओ, किस बरे बुलाया? असल में बुलावत है बरे यही ना। हाँ। कि बिट्टी के 2 दिन होइ गए बिदैया करे। हाँ। न हो यार, चली तनी हाल खबर लेहे आई। चला, उसी लेता हो जाए, का करेगा है? बैठा फिर। कहाँ रह गया? पता नहीं का करे लागत हैं। आ गया, कहाँ रह गया, कहाँ रह गया? तनी देर कपड़ा चेंज करे ला, कहाँ रह गया, बतावा। हमार मूड़ पिरात है। लाई मुंगरी तोहार मुड़वा ठोंक दी का घर के हम? हाँ, मुंगरी लाई ठोक दी का? कह देता चाय बनाए देते हैं। चाय के माई, चाय पी है, चली यहाँ, यहाँ। ए लल्लू, ए हमारे नौकरे जीव गया, ये पता ना कहाँ रहा। लल्लू, ए! का बाटे? मालकिन तोरे चाय पियासी यहाँ। जमाल घोटा लाई दी, पियाई दे। जमाल घोटा? हाँ। अबे तोहार दिमाग सही है का? चाय लायक पियावा, समझे नहीं? चीनी ना बाटे। यार तू कैसे नौकर आया जो तू घरे के देखभाल ना कर सकता यार, चीनी ना, ना। एक काम करा, अलमारी से पैसा ले ला, जाए चीनी लेके आवा। तोहका कैसे पता भैया अलमारी में पैसा है? अरे है ना, जा जल्दी जा लेके आवा, चाय बनाओ बढ़िया एकदम मस्त। तोसे हम बाद में मिलब, तू पहले मिले तो अकेले में। हाँ ठीक है। अब बिस्तरा ज्यादा गंदा ना करे, बताए देते ही। काहे बिस्तरा ना गंदा करे? अरे धोवे खमाइन खोद ने। हाँ और का, सफाइयो तो ध्यान दे कर बहुत देत है। अच्छा, मलाई मार दे। हाँ। मलाई मार दे है? और का? मलाई का समझे जानती है वो? जुठार के लेके आई हूँ। कहो काका। हाँ? यार, अब एकरे आगे ना समझ में आवता है, कौनी में चला जाए। यार, ये समझी यार, ना समझ में आता है, कौनी में चला जाए। ए भैया, ए! अरे जय राम भैया। जय राम, कहाँ यार भागा चला जाता है? जात रहे चीनी लावे। यार भैया, वही यार बहिनिया के यहाँ जाए के रहन यार, कौनी जाई यार, समझ में ना आवता है। तू यार बहन विदा कइ दे, घर और पता ही नहीं ना तोका कुछ। अरे तो यार का भा, अब गा रहन यार, होई गए तो होई गए। भैया लियाए चलता यार घर उनके। आवा चला लियाए चलते हैं। आवा। कहो अखिलेश। उतरबा काका? हाँ, उतरत। आवा, रिश्तेदार आया था है। अरे साले साहब तू, ए कोमल जल्दी आ, तो दीदी आई। ओ, तोरे भैया आइगे, जल्दी आओ। अरे यार जीजा, जैसे कहत रहे यार, वैसे घर दुआर बनाए है। अरे, ये सब यार, ऐसे मजाके में सब होइ गया यार ये। कहो मजाके में? असल में यार, ये चड्ढुआ में यार, दोनों पैसो भरे रहे पूरा ना। हाँ, हाँ। ऐसे गए यार, भट्ठा मालिक कहे लागे यार, इतने में देब। हाँ। हम कहे, इतने में ना, अगर इतने में देत हो, बतावा। अरे, कितने में ओकर रेट ओट कुछ होए? अरे यार, 10,000 में जानता है। अच्छा। हाँ, ता हम कहे तुरंत गिरवा लेने से मजाक में बनवा देने, हम कहे चला। अब बैठा यार, तो यार भुला गया था। जय राम काका, जय राम। जय राम जी। आओ बैठा। और सब बढ़िया है? एकदम सब चकाचक, अपन बतावा। सब एकदम मस्त है। कहाँ गऊ, आऊ ना बे तू? तू खड़े खड़े का हियाँ लगत है यार? चीनी लाए जा, चाय बनाओ, सार आया है हमारे। अरे यार, कहाँ चीनी लेके आई? जात रहे चीनी लावे, रास्ता मिल गए, हेमू लिया के चलाए। ए, तो आ भला करे। कहो जीजा। हाँ। ये बतावा, ये काहे बिना चाय बनाई है? यार भैया, अब नौकर हैं तो का करिए ये? अच्छा, वैसे वही लाए लगता वहाँ है। ज्यादा मूड खराब करो ना तो दीदी घरे से निकाल देबे। कहो जीजा, ये काहे निकाल दी है? असल में यार, एक जान ला, हमरे घरे में भले नौकर है, लेकिन एक सदस्य की तरह एक इज्जत होत भैया। अच्छा। हाँ। और भैया, कब आया है? बस अबे पहुँचबे भए बिट्टी। और सब भले हैं? हाँ, सब बढ़िया। आई बतावा, तू खुश सी आई है? हाँ भैया, खुश है, इतना बड़ा घर है, हम खुश ना रहबे? हाँ, इतने वाला घर है, खुश ना रहबू? भाई आया है, पानी पिए ना लगबू? अरे पानी उनी रह दे बिट्टी, असल में जाए क्या है, नेवता ना लेट होता है, पोकना खिए नेवता जाए क्या है। अरे भैया आया, रुका रच के। अरे नहीं, टाइम नहीं ना, फिर आउब तो कबो। रुका यार। अरे नहीं यार जीजा, चला यार काका। रुका यार। अरे यार जीजा, इतनो जिन जबरदस्ती करा कि रुकब मजबूर होइ जाई। अरे यार, जात हाँ जात, का जबरदस्ती रोकता है तू, बिस्तरा कम पाए। बिस्तरा कम पाए? अरे नहीं यार, काहे मतलब अब इतना बड़ा घर है, जानता है यार, सब महंगी महंगी है ना, सब ऑर्डर देक पड़ता है। अच्छा, एका नौकर कह दे कम बोले ही। चला ठीक है, चलते ही। रुका यार, हम तो कहते ही अरे यार। ना भैया, चले जाए यार, जल्दी में ही। अब देख ला, तोरे भैया रोका दे, ना रुका तो हमका बाद में जिन कहू कुछ। ठीक है भैया, चला, चला गएन भैया, बिदाइयो ना देहेन। बहुत ज्यादा बिदाई अस मुहजिन बाबू, बिदाइयो ना दे है बल्कि। चला अंदर अब जल्दी। हाँ, चला ठीक है, हम आके देख लेब यार। वही चंदिकन में लेके चला आवा, वही देख लेब। ए! अबे तू, जब तू आपन बहिन ना बिदा किया, कैसे हमरे गाँव तू आया? एक बात बता दी, आपन बहिन बिदा करे ही तब आए ही। अब हम तोहरे बहिनी के ना रखब। अरे जा, तोरे चिरकुट के साथे अपने बहिनी के बिदाई ना करित हो। तब केकरे साथे के यार? अरे यार, जौन पंचैतिया करे के रहन लौंडवा, ओकरे साथे करे ही। गाँव के तोहरे लम्बरदार आदमी है, समझे कि नाहीं? इनका सब एक लिया गए पंचायती में बतावा ला, हमार घर उजाड़ के आपन घर बसावत हन। तो रुका। का बाटे हो? तोका यार इतना बड़ा हम दोस्त समझत रहे, तू इतना बड़ा गद्दार निकल गया। हाँ यार, हम का करे? अरे तोका लिया गया पंचायत करावा, हमार मेहरारू लेके भाग ले, हाँ? यार उनका हम ना लिया के आई, अखिलेश लिया के आए हैं। कहाँ बाड़े अखिलेश? घरे यहाँ वो। चल हमसे मिलो उनका तुरंत। गरमात है हमका। अरे यार, सबको मूड खराब कर दे यार। तो अखिलेश, आवा यार, तो मिले बरे आए हैं। का हो? अरे भाई साहब, का हाल है? वाह मेरे दोस्त, वाह, तोहरे जैसे दोस्त रहा, दुश्मन का काम है नहीं ने। का बात है भैया? तोका लिया गया यार, पंचायत कराओ कि हमार मेहरारू है, हमार घर परिवार बाढ़ है, और तू हमार मेहरारू अपने लेके भाग गया। अरे यार, तोहार मेहरारू का करे, हम लोग बे यार। तू तो इनके घर में तू का करता है यार? अरे, वो तो गए चूल्हा खराब हो, सही करे यार ये हम। आज बन के गैस चूल्हा ना? हाँ, बन गया है। आज जा घरे, हम हो जाते हैं मेहरारू साथे हनीमून पे। अरे, रुक बे यार, बड़े हाँ, हाँ, पैसे ना हमारे बहन ना रखी। हाँ। बड़ा हनीमून में जाए वाली बनी है तू। देखे? झूठ बोलता है तू का? हाँ, ला है, का करबे तू? का न करब, काट के फेंक देब तोका भाई हम। अरे चला, बता, बता, दारू पी पी मरबे मेहरारू, ओकरे बाद हम लाए ले, तू तो मर्ची लागत क्या जब? मैं गए पंचायत कराओ, तू जानता उल्टे काम कर चला, हमारे मेहरारू लिया के। हाँ, तो पंचायत करे, देखे में चमके तो का करी? रुका रहा, तोका से मनु बताओ तई हम। जा, जौन उखाड़े को उखाड़ ले, जा। इधर के घर दुआर ना रहा है कि।